प्रणाम सर। हाँ, हाँ। अरे, कहत रहे वही तलौना वाली जौन, हाँ, हाँ। तो का भाव के? अच्छा, पिछले वाले तो होइ गा पेमेंट, पिछले वाला जौन कराए, हाँ, वो तो होता है 1 साल, 1-1.5 साल पहले करा भरा होइ गया है। नहीं, गाँव में तीन चार तालाब है ना। हाँ, गाँव तीन एक चार तालाब हैं, एक सगरा मिलाए सब चार हैं। एक ठी सगरा, दुइ ठी सगरा के बनावा, दुइ ठी तालाब हैं। सब समझ ला तलबो सगरा में बनवा दिया गया है, एक ठी दुइ ठी। ठीक, हाँ, देख के बतावा हमका। का बा? हाँ, ठीक है, देख के बतावा 5 मिनट। ठीक। प्रधान हाँ हो। का हो? प्रधान हाँ हो। आवा। हाँ, ठीक है, हम 2 मिनट बाद फोन करते हैं। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। का हो? का हो प्रधान जी? हाँ। कै साल होइगा तोरे प्रधानी के? प्रधानिया हमका होइ तो गा अभी 4, 4.5 साल होइ गए। तो 4 साल में कै बार तू तलौना उकरवाया? यार, तलौना दुइ तीन बार होइ गया, अब तलौना के तो बतियात रहे खराब का। तलौना के बतियात रहे? हाँ, फाइल दे, अब रुका, 2 मिनट फोनवा कर ली, 2 मिनट होइ जाए। अबे ना भाई, 2 मिनट बाद बतावत हूँ। अरे तो प्रधान जी, ऐसे पानी ना पिया प्रधान जी। का है यार? घरे में बैठा का करबे पानी पी के? अरे यार, पनिया ना। अरे नहीं यार प्रधान जी, घरे में बैठा का जरूरत है पानी पी के तू का? अरे पानी न पिया जाए यार। अरे नहीं। तू मारा तो एक घोट गर्मी में आया। अरे नहीं प्रधान जी, पानी ना पिया यार। हाँ। जैसे तू का घरे में बैठा पानी पिए के मना करता ही, हाँ। वैसे तलौना खुदवा दे, ओमन पनियो तो चाही। क्या का करी पनिया, ओमन हम चली भर दी? अरे प्रधान। जब बरसता ही ना आना तो का करब हम? प्रधान होइगा, चार चार बार, पाँच पाँच बार, पाँचवीं बार तलवा खुदवावत हा, सब प्रधानी तलावे के पैसा खाए लेत हा तू, ओमन पानी नहीं भरवा पावत हा। कहूँ गड़हा गुड्डी करवा जा, कम से कम पुण्य कमा प्रधान। जब तलौना में पनिया न रहे तो का मतलब रहे तलौना खुदवाए से? कहा तो यार भाई, सही बात कहा था। खाली सरकारी पैसा खाए लेत हा प्रधान, तू सेक्रेटरी मिलके। नहीं, हाँ, ये बात तो राइट है। पैसा खावा ना जा, काम करावा जा तो पैसा निकला, लेकिन ये पनिया वाली बात तो यार बड़ी पॉइंट के बात यह। प्रधान, अब की वोट ना देबे का बताए देत ही, अगर तालाब में पानी ना आइस तो एका याद रख्या। नाही यार, जानता है, ये सब ना है। देखा, बात तोहार बतावा था जौन, जैसे आय अब हमसे बतौबा, पब्लिक है, जनता है हमार, तो हम तोरे बात पे ध्यान देब। हियाँ लाइटियो चली गई, बड़ा गरमा था, चला बहरवा, बहरवा चला। चला आओ। ऐसे पनिया उठाए ले आवा। चला आओ, बहरवा चला, चला। लावा भैया, पनिया आप पिए, जब तोहार बतिया ध्यान में आ गया हमरे, हम अब समझ गए तोहार ई इशारा, आज हमार हियाँ से दिमाग खोल दी। प्रधान, तोरे खियाँ लाइट आवत या, वह टोला में लाइट ना आवत या, जौन हा बताओ, चार जने पाँच घर आए, हुआँ सब मरत हैं, तोरे खियाँ लाइट या, तू तो मौज लेत हा, तू का चाही तालाबे वालाबे में पानी भरवा जा, जानो तू प्रधान, केहू खियाँ वोट मांगे ना जा, तू का सब वैसे न वोट दे दिए। यार, कहाँ लाइट खराब है? वह टोला में खराब नहीं ना? तोरे खियाँ लाइट या समझ ला, पूरे गाँव में लाइटिंग सही है, हुआँ ट्रांसफार्मर उड़ गया है, ये सब तोहार जिम्मेदारी आटे, हमार जिम्मेदारी है? प्रधान के आटे? प्रधान तू है ना? ये सब तू का चाहत रहन है? नाही यार, अब की लागत है, अब की बतिया तोहार बहुत सही करे तू आय कि जे बात बतावे ना प्रधान का बहुत हितौषी होत है। आज तोरे बात से हमार खुल गया है और हम अब चलत ही गड़हा खनवा खनवा तलाय में पानी भरवाऊ। प्रधान, ये हमार काम हो जाए चाहिए का जान लिया, नहीं वोट ना दी। काम ऐसा करा कि तू केहू के दरवाजे पे ना जा, तू का सब अपने आपे प्रधान बना दे, वोट दे दे तू का कि नहीं उन्हीं पुरान प्रधान हमका चाही। और तू जो ना चार चार बार पैसे खा लेता है तालाबे के। अरे यार, काम करत हाँ सब, सबका यार जानता, तलौना खनन सबका रोजगार दे है सब। का रोजगार देत हा? 220 रुपया में केहू दिहाड़ी करे जाए के, के करे जाए दुपहरिया में कटे। अब बतावा, सरकार जौन हा देत है, घरे घरे नल पानी पहुँचावत है, टोटी लगावत है, हियाँ टोटी के पानी जौन हा सब रोडे पावत है। तो यार हमसे का करे कहा था, ई बतिया सरकार से कहा। अरे यार, तू सरकार का आदमी क्यों तो है प्रधान? कहा तो यार बतिया ही सही है। एका तू सरकार से कंप्लेन करा। पनिया जात तो है सबके घर। अरे यार, घरा जाता है, रोडो पे जाता है, तलबो में तो ना है ना पनिया। यार, ये जौन घरे घरे पनिया पहुँचवाए हैं, अगर ये वही पनिया के ऐसा कराए होते हैं कि घरे घरे तो बाद में करते, पहले दो तीन चीज जौन गाँव भरे में तालाब आरी पगली रहा तो ओमन भरवावत होते ना, तो ऐसे किसानों को थोड़ बहुत फायदा मिल जावा करे, जानवरों को पानी पिए के मिलत। और के करे, हमका ना लगत कि वो घरे दुआरे पानी सही जात है। देखा प्रधान, तू सरकारी आदमी है, अगर तालाबे में पानी ना आई, घरे घरे ऐसे टोटी खड़ंजा पानी बहत रहा, तो तोरे नाम हम FIR कर देब सरकार के नाम। हमरे तक ना, हमरो से ऊपर अधिकारी यहाँ। अब हमहू ब्लॉकवा जाई तो सबका तेल लगा लगा, तबे एक पनिया के टोटिया के बारे में शिकायत कितनो बार कह दे, सब बड़े बड़े ठेकेदार, बड़ा बड़ा आदमी जुटा, हाँ, ओका थोड़ी हमार सुनवाई होए। क्या बड़ा आदमी, हमका चला मिलवावा। अरे तोका कहाँ मिलवा दी यार, हम खुदे नहीं मिल पाई तुमसे। गाँव में तहाँ खाली सीमित है, प्रधानन के कीमत अब खत्म है कहानी। जौने दिन ब्लॉके पे जाए के पड़त, पता चला त का प्रधान का स्थिति है। तो चला ठीक है, हम ब्लॉक प्रमुख के नाम पे जाती FIR कर देते हैं भाई। कुछ ना हो तो प्रधान के तोरो नाम FIR करवाए। FIR करबा का हुई? अधिकारी उन्हीं के लगत जाए, जब उनके कलमिया फंसे तो हमका खुदे बचावत हैं। तो यही का पहला काम है, पब्लिक का जागरूक होए के चाही। एका हमार बात ध्यान द्या, प्रधान तक ना, प्रधान बना ही हमका केहू, जैसे तू आज कुछ पानी वाला बात कहा तो अब चाहिए अपने लगे बढ़े, यस करे के चाही। FIR और धैयार करे कुछ ना होता है, पब्लिक का जागरूक होए के चाहिए, अपने काम के ता तेरस करे के चाहिए। अगर पूरा गांव टोटी लागत हो तो एक कोई के ना पानी जात है घरे घरे, अगर एक कोई के वहीं टंकी खड़ा हो जाए तो अधिकारी अइहें तब सही कार्रवाई हुई। हम अकेले फड़फड़ात रहा, बैलू कुछ न होई। हाँ, चाहे कम से कम, हाँ, यहू बात ध्यान द्या। हाँ प्रधान जी, बतिया सही कहा था। चला ठीक है प्रधान जी, चलते ही हम। एका अपने काम का पब्लिक का ध्यान देक चाहिए। ठीक है प्रधान जी, नमस्कार। कल्याण हो जा।